सुबेरे का 8 बज गए, सार पता नहीं कहाँ जैसे बिछौना छोड़ा था, चल दिया था। देखा था सबके नादी नाई कहिस कि लाओ सफाई दी। का बताई, बहुत कछुआए है भैया। सार खटियो नाई देखात कहूँ, आवे दो तब इनका आज हम खबर ली थे कायदे के। नचाए दो, फूंक दियो साइकिलिया, फूंक दियो। तो हमें तो खरीद के दियो है। कहाँ गए रही जुनिया सुबेरवा सुबेरवा? दौड़ लगावे गए। दौड़ लगावे गए रहा, मोहरवा नाई बहार पाए रहा, परा है वैसे गंधात है। तो तू बहार लेता तो छोट हो जाते हो। अभी बताई, हौदिया कुल के वैसे गंधात, तो का नहीं सफाई पाए रहा? तो हमरे बल पर 75 भैंस ना राखे हो। तब केकरे बल पर राखी दी? अपने बल पर राखे हो। ससुर कमाए खवाए इतना बड़ा क्या ना भैया, हम वही करी। हाँ तो करे का है का बताओ ना। बस अरे, पूरा वहाँ बाहर लइ जाओ का हुआँ खड़ियाए आओ, नहीं आग लगाई दियो। बाहर वहीं बैठा। हाँ, बाहर ही थे ना, का डरवाओ था हमें? बगल हो, यही बाहर है हमें। ई कौन मेर बहारत हो, ई कौन मेर बहारत हो? जिंदगी में झाड़ू नहीं लगायो है? ससुर नहीं के बहारत हो कि चिढ़ावत हो हमें? कहाँ चिढ़ाई बेटा यार, काम करो तो बेचा ना करो। ढंग से बहारो, ढंग से। तो कौन मेरे का बहारी? ले, मारब पे बियड़ हो जाबो, नहीं ढंग से बहारो, बताए दी। हम कुछ ना करब, जाओ। चलो देखी तो करबो कैसे ना। हम नहीं करब, जाओ। चौराहे पे कहेन यार मिठाई ले ली, लेकिन दिमाग है सुतर गवा। अब बताओ, अब पहुँच जाए, एक ठो भइने है, यस ना हुए कचाहिन कइ दिए। इनके गाँव में रास्ता नाई ठीक है यार, दुनिया भर कीचड़ है। रस्तवे कुल बदला बदला लागत है यार, समझिन में नाई आवत है। ए, या इनसे लाओ पूछ ली। भैया, हमें लालटेन खिया जाए के रहा, रास्ता बताई देते हो? लालटेन खिया जाए के रहा? हाँ, हाँ। तो वो नहीं किया तो हमहू जाए थे। बैठो, बैठो बाबू, बैठो। बतावा कि हो रस्तवा है? ठीक। कैसे चली? चलो ऐसे। अच्छा ठीक भैया, मिल गए बाबू, ज्यादा दिन के बाद आए ना। ये बाबू कहाँ गवा जात हो, यह घरा हुआ। अच्छा, यही घरा हुआ है? हाँ। ए, यहाँ ते मिल गए हो। जयराम पहुना। जयराम, कहाँ रहे हो? ऐसा अचानक कैसे चल दी हो? अरे, अब सऊदी से आए ना, तो हम कहेन जाई भेटाए आई। हे भंगारी। या बाबू के कौनो काम है, देखो, मिले आए रहा। अरे, का हो, तू कहाँ रहे? और का हाल? बढ़िया है। इनके सथवा कैसे तू हो? ये आवत रहे रस्ता में, यहाँ तो रास्ता पूछत रहे। भूल गए ना, ज्यादा दिन के बाद आए ना। चलो ठीक है। जा बाबू, दुई बात कर ली, बाद में मिल लियो इनसे, आई चलो का? ठीक। ठीक, ठीक। अरे इधर आ जा भैया, ऐसे घरे भूल गए आपन, दूसरे घर में कहाँ घुसरा जात हो? कहाँ भंगरिया नाई देखात है? कहूँ बहलपन करत हुई भंगरिया रे। भैया खदेरू, हाँ। बैठो, एका देखी सारे कहाँ घूमत है। देखो, देखो। ओ भंगरिया। हन बनाए लिहिन यार, भैंस वैस कम से कम 20-25 ठो राखे हैं। मामा नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। का हाल है हो भंगारी? बढ़िया है। कहाँ रहा? अरे वह गउँवा घूमत रहा भैया। कम घूमा टहरा करो, बप्पा कहा माना करो। इतना हरामी है कि एकर रोज समझाओ समझाओ, तुम्हारा दिमाग चाट लिहिस। अरे का कह देने थे ना हम? चिल्लायो ना, ना पर लठिया लाठी मारब, एका बताई दी। लड़ लियो दोनों जने, नाई देखत तो नात बात आए हैं। अच्छा, और बताओ घर अच्छा मामा, ये बताओ, पहले आ रहे तो बहुत दुबरान नहीं, मोटाए कैसे गयो तना? सऊदी के पानी लाग है भैया। वहाँ हराम के मिलत है खाए का? ना, हराम के नाई मिलत है। हाँ। जब करो तब्बे खाए मिलत है, लेकिन यह कि पनिया लाग जात है। अच्छा, अच्छा, तो ये पानी बाढ़ा है तोहरे? चुप ना रहबो, गबर गबर करे का आदत परी ही। नहीं, एक आदत हुआ पानी लाग गवा है। तब तू नाई जनतो तो चुप्पे बैठो ना। तो और बताओ हाल चाल? सब ठीक ठाक है। गन्ना उन्ना कस लाग है तहार? बहुत बढ़िया भैया, हवा चल गया रहा तो गिर गवा है। हमरो खिया कुल बड़ैला खाए लिहिन हो। बैठा हवे, नाई कहते जाई पानी नहीं ले आई, दे दिए मामा के अपने। प्यास लाग है? लियो। बहुत बज्र हरामी होइगा भैया। रुको, लेके आए थे मामा। भंगरिया रे। का हुआ है? ये सार कितना देर लगावत हो? लाइत बाटे, नला पनिया नहीं पकड़त रहा। दियो बिस्कुटवा जब तक चीरे। हले मामा। गुटकौ खात है का? का जानी सारे बहल्ला दोस्त पाले है। खा मामा, खा। अगर एक रोज ना खाबो तो कुछ होइ जाई का? अरे लड़का है, खाई दे। का लड़का है? 6 महीने तो अपने के पार्ले बिस्कुट आवा है। अब्बे मारब, बेहोश होबो, बताइ देत सार, रोज खाए खाए पेट में कीड़वा पड़ गए रहा तोहरे। जब अपने के केहू नात बात आवत है तब भाई बिस्कुट मंगावत बाटे। पौना, तू तो कह रहे हो कि काजू के नाश्ता करीत है। काजू के? हाँ। अरे भैया, 1-1 किलो लाइके धरी थे, रखता ही नाहीं है हो। लो, खा लो, तू ही खा लो। हाँ, ठीक है। लड़का है, खाए दियो। मामा। पनिया पी लियो, नहीं, वहू ना नसीब होए। पनिया पी के और चलो खाएगा, तुरंत निकल लियो। ये का है भैया? नहीं, बताई दियो ना पप्पा। का कुछ? कुछ नहीं। नहीं, मामा बताई दी। जो आज ठंडिया में आए रहो, कब बना कोहरवा गिरल रहा। पनिया पी ली तब बताओ। पी लियो, पी लियो। वाह, कोहरवा गिरत रहा, खूबे आए रहा ठंडिया में, यहाँ देखात नहीं रहा बगलिए। तब खाना खाए के चला गए रहो, 5 दिन रहो अपने अरे कहीं तो चुप रहो। बताए दे, मामा जानत रहे ना। का बताए दे बरे? तो ये कहत रहे बप्पा, जब तू चला गयो रहा कि तुअर मामा पेटहा है, दलिद्दर है, आवत है 15-15 दिन अपने खे रिकत बाटे। टिकत है। हाँ, नटौन गति। कहे नहीं रहा बप्पा, दे, हमें गोहरा कहे नहीं रहा। कब कहन, कब कहन रहा रे? का मंगर का दिन हा कहे रहा? अरे तो यही कहा जरूरी रहा ये बतिया? सुना, सुना पहुना, पनिया तो कोनो मेर हजम कइ लिहन है, खानवा ना हजम कइ पाए, जाई था भैया। अरे बैठो, करे अरे आप अइबे ना करब यार, तोहरे बैठो हो। जाए दो, जाए दो। मामा रुको ना, ये कहत रहे। अरे नाई रुकब भैया, तू आयो हमरे के यहाँ। हाँ, हम अइबे। अरे न, न लायो। अरे भैया मान जाओ, हम ऐसन कुछ नाई कहन है अरे हो। यार, तू मुँहे बेइज्जती करत हो, मान का हो जाई? जिंदगी में ना आई तोहरे खिया। जा मामा, जाओ। आयो ना मनई हो तो हमरे खिया। हाँ, मनई हन भैया, ना आई भो। बैठो भैया। हाँ, ना हम दिए रहा, तुम जाके खेले। इतना हरामी हो। हाँ? मुँहे पे है बेइज्जती करे रहा हमार। अब ना कहबो कुछ। ई का करत हो खट खट? 2 मिनट वल्ले ना देते तू। चल बैठ, गोड़ दबा। बोलो। गटवा ना दबाओ, कही थे गोड़ दबावे कही थे। तुर दो, तुर दो, तुर दो, सार लंगड़ बनाई दियो। तब का करी हम? मजे से नहीं दबाई पौते हो। कौनो लायक नहीं तू निकरबो ससुर। जा सारे घास काट के लाओ। हम अकेले घास काटे न जाब, बिगवा ध्यान है। तब गौवा भरन का भेज दी तोरे सथवा। हाँ, तो हम अकेले ना जाब, हमरे डर लागत है। ए भंगारी, आ चले हो घास काटे। जा सारे साथ मिल के जा भाग। ओ भैया, हमरे कुल भैंसिया बिया दिन, बप्पा को भैंस नाही, तब का जाई घास काटे? बेच देहिन? हाँ, को भैंस नाही। ठीक है भैया, तब अकेले चला जा। कहाँ भैंसिया बेच दे सारे, इतना भैंस बान्ही ही? ये कोई भैंस हुआ है? नाही, बिगवा हुआ है। जा। उठ, उठ। का यार, बाबू झूठ बोला कर। जब तक पूरा बोरा भर ना जाए, का सारे का आवे ना दिहो, का बताई दी थे। ठीक है काका, ठीक। नहीं, तुहू का आज लठियाई देबे, यहू जाने रहो। ना, ना, कहा ठीक। तो ऐसा जैसा पूरा गाँव सबसे नीक लड़का ही है। ओकरे इतना नीक गौवा भरे कहूँ ना हेरे पैबो। भाग सर, भाग। चल ले। चल, चल। तू यार, हमरे घरे का करे चला आवत बाटो? चला, कोई चला ना, अब दो छोटा हम ऊपर ही। हे बाबू ललवा। हाँ? यही ढेर घास है, यही काट लीन जाए। हाँ, हाँ, काट ले। तू आलंग काट ले, हम आलंग काट ले। काट ले, काट ले। अरे लाखों गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। ये तो हमारा सेवा उल्टा है बे। काटे रहो, काटे रहो। ये हमार गठिया हो। तार घसिया? हाँ। यही तो रखे रहता बहनवा यार। तू तो ना लियो है? ना, हम तार का घा करबे घास यार, हम ना लेन। चोरी वोरी ना कियो भैया? नहीं भाई यार। तोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी रे। ए, हमार घसिया। यार, तो है ना साहब, पूछो तो हमार घसिया, हम का जानी तार घसिया? तो तोहार इतना कुल कैसे होइगा? तू तो हम काटन है ना। तू कितना काबिल हो, हम जानित है। का काबिल है? हमार घास दियो। अरे, तहार ना हुआ, हमार हुआ यार। दिमाग ना खराब करो बाबूलाल का, बताई दीत है। अबे हंसिया को भिया डार बप्पा। तो हमरे पास हंसिया, हम पेल देबू, छिन धोई जाबो। चूतिया नहीं कर, रखो हमार घास। हमार घास हो दियो। आया, अब की चोराई लियो तो जान लियो बहुत बुरा होइ जाई। अब की ना कहो कि चोराने का बताई दीत है, ना हमसे बुरा केउ होई ना। काट ले चुपचाप, भाग चलो ना, काका से हरवाए दे तोका। तो फिर चोरायो? अरे यार, तहनो का तो चोराइन, चोराइन, हम कहा तार घास चोराइन है? तो हमार घसिया कहाँ गवा? हम का जानी? अब सही सही बताई दो, भंगारी रे मार लेटाई देब अब्बे। यार कसम खा लिया, हम तार घास नाहीं चोराइन है। ना तू चोराए भाई हमार, बक। तो तू जा हुआँ काटो, हुआँ काटो। हाँ तो तू दूर रह। अब की हरान तो हमें ना लगाओ, ठीक है? ना तो तू घास से हमरे दूर रह। हाँ तो हम दूर हन, हम यहाँ काटी थे। ए बाबूलाल, हम जाइत है घरे, हमरे घरे नाच बात आए सुने में। ए, हमार घसिया। मार डार तू का हसीवा, हसीवा। तो साढ़ू भाई। हाँ भैया। और बताओ हाल चाल, बड़ा दिन के बाद दिखाई पड़े हो। बढ़िया है भैया, हाल चाल का कही, जानते हो कि कौन में समय चलत है। और लड़कवे कहाँ है भला? लड़कवा एक मिला बम्बई है भैया। और छोटकना? छोटकना घरे पड़ा थोड़त है। अच्छा, अच्छा। हाँ, लड़के हुए सब यार। और सुनाओ अपन हाल चाल तू। बढ़िया है हो। काम धंधा का कुछ सुनन है कि काम कार बहुत बढ़ा लियो है। अब भैया देखो, मेहनत जितना कीन जाई उतना कारभार आगे बढ़ी। चलो आओ चली भैंसिया दिखाई दी तो अपन देखो। अरे कैसे ही कुल। भैंस लिया हो? अरे चलो एक नाई हो, 10-12 ठो कई लिहन है। हाँ, देख ली चलो। साढ़ू भाई। हाँ भैया। अरे बड़ा मेहनत कीन भैया, देखो जब आयो रहा ना, तब दुइये ठू रही। हाँ, दुइये ठू तो रहा। यार कई ठू कई दी। हाँ, अरे एक, दुइ, तीन, चार, अरे बहुत। 12 ठू ही, 12। 12 ठू ही? हाँ, परसों आए रहे ये भैंसिया के ना, 90,000 दियत रहे। 90,000 दियत रहे? नाई दिहन। अच्छा, अच्छा। अब कहो काहे नाई दिहन? काहे नाई दिहन? 1,10,000 मांगत रहन भैया। अच्छा। अब मेहनत कीन है भैया, खून पसीना गला हन, तब काहे ऐसे साथ में बहाई दी? तो बात सही है तहार। और आओ देखाई। और अरे मर कहीं हुई। अरे वस नाई मारत है, अजनबी देख के झिझकार दिए थी तनिक भर ना। वह देखो जौन बैठी ही। हाँ, हाँ। ओकर 78,000 दियत रहे, ऐसे लिहा रहे सब। हाँ, हाँ, तो देत रहे होई भैया, बहुत हैवी भैंस लागत थी वहाँ। लेकिन तब्बो नाई दीन भैया। तब्बो नाई दिहो। दिहा होई तब आज इतना कुल रहती। सही बात है, इकट्ठा तो बहुत किया हो भैया। देखो मेहनत कीन है ना। बहुत मेहनत किया है यार। अब चलो बैठा जाए। अच्छा चलो। ये बहुत मेहनत कर डारे हो यार। तो देखते हो भैया, देखो मेहनत करबो यार तो मंजिल तो मिलबे करी एक ना एक दिन। बैठा। नहीं, तना मेहनत करबो तो ऐसे यार, तो लगा रहबो तो बहुत कुछ दिन में अमीर हो जाबो यार। भैया देखो सोची तो वह है, देखो देख जनता हो बहला लड़का हमरे है। हाँ, आए तो गवा। ये का रे? मौसिया पाए लागी। अरे जियो बेटा, जाओ। और का हाल चाल है बेटा? सब बढ़िया है। देखो पप्पा, इतना घास लेके आए बाटे, एक बोझ से कम ना है ना। बहुत उन्नति किहा है ससुर, तनिक भर लेके आयो है। ये तनिक भर घास है? कई भैंस के पेट भरबो इतने में, बताओ? इतने में कम से कम पांच भैंस खइहैं। पांच भैंस खइहैं? भैया, हमरे पाले परे हो, केहू दूसरे के पाले ना परे हो तू। मौसिया कब आयो? अरे, अब थोड़ा देर भवा भैया, कुल तहार कुल देखत रहन, तू सुने नहीं। भैंसिया? हाँ, भैंसिया से कुल देखे। ओमे चार ठो पड़वा बाटे, भैंस ना हुआ है। पड़वा तो नहीं दिखाई दियो रहा? पड़वा तो देखे नहीं भैया, वो पड़वा हुआ तीन ठो बांधे, वो फ्री में लेके आए बांध देने पड़वन के। फ्री में? हाँ। फ्री में को भैया? अरे, ये साढ़ू भाई। आदत ऐसे ही हो, यहर के वहर बतावे वाली। अच्छा। तो वो जो सिंगिया से थोड़ा तिरछा है, पड़वा ना हुआ? तो है, हर चीजिया उल्टा देखात है। तो लागत काहे नहीं इतना दिन से राखे? रहे दे, ना मारो भैया। ससुर, अबही उ छुअट ही तो अबहिन लागे लागी। तब तो छगड़ीन का देखे तो इतनी बड़ी रहती लागत थी। अरे बाप। अरे। अच्छा, तू भाग जाओ। मौसिया हो? हाँ भाई। खाना वाना खायो? ना है अभी तो ना खान वान है। हाँ, तो खाए के जल्दी निकल लियो। ये का है? अरे मने का भवा? बता दी बप्पा इन्हों के यहाँ। का हो? वह दे जब कब्बे नहीं आ रहे एक साल के पहले, हाँ। तब तू कहे नहीं रहा कि तोहार मौसिया यहाँ तो घरे तू रहो, छोड़ के ना जाओ, छिनर आए हरामी है सार। कहिन ना बप्पा, कहिन ना, कहिन ना मौसिया। झूठा कहत होबो, अरे बेटा। कहत रहे कि तहार मौसिया जौन है बड़कने, हद भर छिनरा है, हरामी है, ओका घरे रुके ना दिहो। अरे नाहीं भाई, ऐसन कौनो बात नाहीं कहेन है हो। अरे अब तोहरे मुँह से हम हमरे बारे में ऐसे कुल कहबो यार? अरे देखो बप्पा, तू ही रोज हमें कहतो कि जिंदगी में झूठ ना बोले। लड़का ही तो झूठ ना बोली। नाहीं बोली थे ना, कहो रहा। तू ससुर झूठ कहिया बोल्यो? कहियो ना मारो। बोलत हो? जान गया ना तोहार असलियत हम। अब ना मारो तू। लड़का बहुत सही है। अरे अब तुहे हम इनमें नाहीं जानत रहे ना, हमरे बारे में। अरे भैया, कुछ नाहीं कहे ना तोहका हो। का कहने रे? अब वही दिन वाला बताई दे तो कहबो झूठे हुए। कइ देना वाला? जब परसों फोनवा कह रहे मौसा। बता, बता, बता भैया, बता, का? परसों कहत रहे कि कब्बो जिंदगी में फोन कैसे आप? हाँ। एक चक्कर में फोन ना उठाओ करो, कम से कम 20 चक्कर मिलाओ तब उठाओ, नहीं पैसा मांग लेते। हे, तब्बे तो फोनवा हम करी थे साढ़ू भाई, अरे हम तुहे यस नाहीं जानत रहेन यार। अरे भैया, कुछ नाहीं कहेन है, कसर काहे जो काहे? बहुत हरामी हमरे लगा, हमरे लगा। अरे तू भैया मारो ना तू हम लड़का का, लड़का तोहार बहुत सही है। अब तोहरे बारे में हम ई में ना, हमरे तू हाँ, ई में सोचा था हमरे बारे में। जब तू दुबई नहीं चला गयो एक चक्कर। हाँ, गए तो रहा बेटा। मौसी लगा 12 बजे रात फोन मिलावत रही। 12 बजे फोन, अरे तब तो हम कहीं बिजी काहे आवत है 12 बजे रतिया का? हियाँ रहा था रात, हुआँ रहा था दिन। हाँ। तो हम, तुम साढ़ू भाई, अब यहाँ कुल हम हैं। साथ जाओ बोले, क्यों अरे बताओ, चुल्लू भर पानी में डूब मरत। अरे अब हम आइब ना भैया, तू बात करत हो, एक बार ये बताओ। जाओ, भाग जाओ, अब हम आई थे, जाओ। आए तो आए हमारे लगे, हाँ। तो आए हमें और बताए इनके बारे में। हैं? प्रभुआ उतनी गोड़वा छुई ली तो है। लियो। तू कितना हरामी, कितना हरामी हो तू, कितना हरामी हो तू। काका। का हो? तू का जब ये हंसिया से तोर पेटवा हमको बिहार डारा। अरे का भाई हो? अरे हमार कुल घसिया चोराए लावा यार। ई सार कितना हरामी है हो, कितना हरामी सब मारी डारब तुहका आज हम बताए देत है। अरे हम ना घास चोराना यार। भाग सारे तो आज ये हमरे घरे ते दिखाई ना पड़े अब। अब जाए तो तुम्हारे घर अब जिंदगी में ना आए। सार भाग जाने को मारा कुर्सी में मुँह बिगड़ हो गई। हमरे गउँवा का एक ठो लड़का है, रोज मारा जाता है, रोज भगावा जाता है। ए, ए, यहाँ तो बताई। बहल्ला है। यहाँ बताई। का हो? क्या का कहत बाटू? केहू ना, तोहे नाहीं कही थे। नहीं, तू हम एक तो सुनावत हो तो नाहीं, तो हम का करे कही थे? अगर अबकी कहो ना तो हमसे बुरा कोई होई ना, का बताओ। तो हमसे बुरा क्यों ना होई? तो हमें का कहती बे? हम तुम्हें का करे कहन है? तो अभी तक तो नाहीं क्यों कह रहे हो? तो हम फोनो में बतवा रहे हैं ना। देखी तोरे फोन में, देखी। देखो। कहाँ फोन मिला है हमारा? या देखो फोन लाग है। कहाँ फोन लाग है? अब की ना कहो भैया ना, हमसे बुरा कोई होई ना। कहाँ भाग गवा ससुर, मार काव दिहन, काव बताई, बहुत खून पिए है भैया, कहूँ नाहीं देखात है। तू हियाँ का करत हो? तो का करी, कहाँ जाई हम? कहाँ जाई? हाँ। घरा नाहीं चले खाए? हम ना जाब तोहरे घरे। अरे चलाओ, जानित है बहुत गुस्सा फूट के निकसत है तोहरे। का हमार सिफारिश करत बाटू? काहे ना जाबे रे? हाँ, तो हमार जहाँ मन कही जहाँ जाब, हम तोहरे घरे ना जाब। अच्छा चल, खाना ना खा ले। हम कहते ना जाबे। अबे मारा जाबो, फिर बताए दीत है, दिमाग ना खाओ ज्यादा। हम तोहरे घरे ना जाब तो ना जाब, हम जाइत है मामा के। मामा के जात हो? हाँ। अच्छा चलो खनवा खा लियो तब जाओ मामा के यहाँ। हम ना जाबे, जाओ। भंगारी काहे खून पिए हो, हो? हम देख लो बप्पा, जब होते जब तू हमें मारत गरियावत हो, हम हरामी हन, बहल्ला हन, मानित है। तो सुनो, हाँ। वही बाबू ललवा से सीखो कुछ। देखो फिर गवा घास काटे हूँ। घास काटे? तू का नहीं पता भाई का? का पता रे? 3 दिन होइगा केहू लेके भाग गवा बाबू ललवा। हाँ है बताओ था बाबू ललवा, बहुत सही बात है। सही कहत हो। अरे पूरे गाँव में भात घत चुरा था भाई, तू का नहीं पता कि बाबू ललवा क्या का लेके भाग गवा है? यार हम तो का बड़ा नीक जानत रहन हो। अच्छा चल, चल, चल हाँ, खाना खा ले। मरबा तो हम ना जाबे तोहरे घरे फिर। अच्छा ना मारब, देखो तो हरामीपना करबो भैया तो मारा जाबो, लेकिन चलो। भंगारी। का हुआ? खाना खाई लियो। हाँ। अब बोरा ले लियो, चला जाओ घास काट लो। फिर का तो घास काटे की है? तब का करबो भैया, काम तो करही के परी हो। ना तो हम घास काटे ए भंगारी, एक काम करो, कपड़ा उपड़ा पैक किहा हो? हाँ मामा, करे हम। चलो। ये का हो? ले जाई थे अपने घरे, मार के ओके खाए लिया तो देहिया देखो, लुकड़ी होई गए एकदम। ले जात हो अपने घरे? और का? जिम्मेदारी केकर रही? हमार जिम्मेदारी रही, और के जिम्मेदारी रहे? लाइक बनाए तब छोड़ब। चल ले, कपड़ा पैक कर तो। जाइत है। जा, जा। तो ई भैंसे के देखी हो? फिर देखा तो मामा कहते भैंस देखे कहीं। वो भैंस वैंस ना देख पायो का, हम दुबई भेजे वाले हैं। जा रे, वीजा बनवाए थे, जाए दुबई। हमहू मिटाए देब, सब मिटाए देब, एका जाने रहो। मिटाए ना दिए। ले जाओ। अब देखाई ना पड़ो, अगर मनई हुए तो का बताए दी थे। जाए तो पप्पा लग। बैठ रे, बैठ। चलो, तुसे मिलब बाद में दोस्त। मिलबा का हो? सार, कैसे ही अचानक आइ गवा हो?